एतना पैसा दइ दो निर्वाही, खर छूट जरूर जाए। खेते के मेढ़े से निकरे ना, पैसा चाही उनका। राखी बंधावे जाए के बा, मेला नकचान बा। जब नसीब खराब होए त कतनो गदहा बैठा रहो भइया, कुकुर काट लियत है। अब रिश्तेदार के तबीयत खराब बा, खून के कमी है, जौन है केहू देवार नहीं है। हम कमजोर हन एकदम, हम कहाँ से दे दी? कहूँ कुछ होइ जाए तो वहू समस्या, पैसा कौड़ी देहे काम नहीं हुआ। ए भइया, जय राम। भइया। अरे, बहुत देर से तुहिन के हियरी दहन, आओ, इधर आओ। का होइगा हो? अरे, 2 घंटा होइगा तुहें। अरे यार, खेतवा में तो रहन है। हाँ, हाँ, खेतवा में रहो, डोंगरा वोंगरा बीन लिहो ना। हाँ। हम बहुत परेशान आदमी हन ये समय। का होइगा? ई बताओ कि दिल से बताओ लेकिन। अरे, कहबो यार कुछ तू। का तुहूँ के लागत है, ई दुनिया समाज एकदम आंधर होइ जात है जब केहू के ऊपर तकलीफ आवत है तो? का करबो भइया, दुनिया ऐसे होइन गए बा, सब मतलबी होइ गवा हैं। मतलब बने के साथी सबही है, बिगड़े के साथी केहू नहीं ना। हाँ, एकदम वही। बाकी का दिक्कत है, कोनो समस्या है का? नहीं, दिक्कत कौनो नाही। जैसे मान चलो रास्ता से जात आहो, केहू दुख बीमार रहा, या मान चलो केहू के एक्सीडेंटे होइगा, ओका खून के जरूरत पड़िगा, या पैसा कौड़ी के दवाई दरमस के भुखान है, तो का ओके मदद ना करे के चाही? नहीं, करे के चाही यार। करे के चाही ना? करे के चाही, और का? करे के चाही, लेकिन ये दुनिया समाज नहीं करा चाहत ओ भइया। अब का करबो भइया, हम तुम सबका समझा थोड़ो सकित है। सुनील भइया, एक बात कही थन तुसे आपन समझ के। अरे बताउबो यार। हाँ, और दिल से अगर जवाब दिहो, एकदम समझ लियो, ऊपर के मन से ना दिहो भइया। कहूँ अब बलौबो आधी रात के सुभाष हाजिर रहिहैं। अरे कहबो यार, तू तो कबलुआवत हो यार, का बात है बताओ अच्छा। बतावे के यही है कि जैसे कि हमें देखत हो, हम कतना नीमर दूबर रहन, पहिले हाथे में नहीं आवत रहा, आज देखत हो बहिन राखी बांधे आई है, वो करिया झोंके फाट गा, कहिस, "भइया देखो ये तोहार हथवा कैसे होइगा पातर पातर।" चली थे तो चक्कर आवत, पुरवाई चलत तो दू लाठी दूर जा गिरी थे भइया, कमजोर होइगा हन आज। असल बात है कि रिश्तेदारी में एक जने खून के जरूरत बा भइया। अच्छा। हाँ, और सहाय लागो अब। तुहिन सहाय लगबो काम बने, हम दूबर पातर, हम खून दे आई, पूरे शरीरिया खूनवा ले लेते, लेकिन नाही हमसे होइ पाए भइया। और तुहिन का हम देखेन हष्ट पुष्ट आदमी हो, व्यवहारी हो। देखो भइया, बात ये है ना कि अबही 6 महीना पहले ये रिश्तेदार के देहे रहन है, तो अबही इतनी जल्दी कहाँ खून दे पउबे हम? नहीं तो 3 महीना बाद दे सकत हो ना, एका डॉक्टरो कहा थे भइया। अब मोह माया सब त्यागो भइया, केहू के गरीब के जान बचाओ भइया। हम बताई त है, देखियो सब भाई एकदम गदगद होइ जइहैं। हाँ, हाँ, हेलो, हम ई कहा ना कि खून के व्यवस्था होई के बा, भइया के लेके आइत बाटे। बहुत बढ़िया भइया बाटे, जौन है जबान हमार नाही काटिन, यक्के दाएं कहे पे तुरंत तैयार होइ गए। आओ, बहुत नेक कार्य किहे हो भइया ई तू, यानी इतिहास के पन्नों में ई तोहार कुर्बानी लिखा जाई। हम अपने आल औलाद का बताए के जाबे कि भइया हो, एक जने सुनील रहे हैं गाँव के, निस्वार्थ भाव से गए हैं, खून दे के आए हैं, और उनका यही एक नारा रहा, "तुम मुझे खून दो, मैं भी तुझे खून दूंगा।" थक टाइप के गाँव हो, हमें पता है, वीकनेस आ जात है। ए, हम कहन ना कि दाल भात, पनीर के सब्जी, बढ़िया दोहती रोटी, बढ़िया घिउ डार के दाली मा लेके आओ भइया, ताय बनाओ तो उसे खाए से ना थोड़ा एनर्जी आई जाए तुम्हें। दियर ना कि उ सब काम हर्जा कई के, दाल, रोटी, चावल, भात, चावल जौन है मोटकवा रहा है वही प्लास्टिक वाला लंबा लंबा फला के। तू टेंशन ना लियो, हर एक चीज हमरे घर मा है भइया। कौन खून देहे हो? हाँ, वो तो हइया है भइया, खून से ज्यादा खल गवा जौन डॉक्टरनिया रही है। हाँ। 52 दाग कोचिस तो नस पाए बा यार, वही से पिरात बा। नहीं, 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 कुछ नर्सिये हुवत ऐसे, वो ट्रेनिंग में सीखत ही नहीं। पातर पातर होइहैं सुइये के और सुई लगावत ही हम अस्पताल में अधिकतर हम देखित है, जाने हो। अब्बा खाना खाबो हमरे मेहरारू हाथे के बनावा, नंबर एक खाना बनावत भइया, होटल के खाना फेल है। अच्छा। 4 दिन खाए लियो, हिगर आओ एकदम, तंदूरी रोटी खानी मोट के न हो जाओ तो कहाओ। हमहिन पता नहीं कहाँ से एकदम देह सुटुकी पेट नदूला एकदम बना हन, वैसे नहीं जनाए पड़ता एकदम। लेकिन रात दिन के खइया सबा होके करकसवा हमें उठा ले जात है। चला, हमहू सुबेरे गवा रहन खेते, खाक नहीं गवा रहन, ओकरे बाद तू बुला ले गयो, भूख बहुत तेज लाग बा भइया। नहीं, 4 दिन खा लेबो मेहरारू हाथे के भइया, शरीर तो हानि करिए बस, हम तोरा जानी था। 4 दिन नहीं, आज खवाओ बस, बाकी हमरो मेहरारू बनावत है बढ़िया। अच्छा, ए टेबलवा बोलो, लाओ रे कृष्णवा। वही घरहिन में यहू पर रहत, पता नहीं काव करत है। कहा करबो, मोबाइल में सब बाजा राज के दहारे भइया आजकल के। कहाँ रखी? या खपड़िया पर रखो, यहाँ रखो। जैसे इंडक्शन बाटे और गैस बा। अब ओपर पनीर रख देहे, ओपर सब्जी रख देहे, ओपर रोटी बना लेहे, गमाक से लेके अइहैं चावल और बनाए के, जाने हो? वो तो ठीक है भैया, थोड़ा जब से खुनवा निकलवा ना भैया, हाँ। जीव मचलात बा हल्का। बोल। एक काम करे ना, वो पनीर के सब्जी कैंसिल कर दियो, ना बनाए हो तो, और बनाए हो तो भैया के ना दिहो लाई के, काहे से दूध जौन है फार के बनत है पनीर, और नुकसान करे भैया का, जियो ऐसे मचलात बा। भैया, ई बहुत नुकसान करत है। अच्छा। जाने हो, हाँ, हम तोहे गलत चीज ना खवाउबे। नहीं, नहीं, हाँ, ठीक। हमार मित्र हुओ, खून देहे हो। अच्छा, अच्छा। तो रिश्तेदार तहार का रहे भैया? रिश्तेदार ही रहे, हमरे दुल्हन के मौसी हुए। अच्छा। हाँ। हाँ। और जौन है, उनकी तबीयत काफी दिन से खराब रही है, और वही वजह से जौन है, खून मांगिन है डॉक्टर, तो केहू हमें देखान नाही। हमार स्थिति देखबे किहो है, बरवा तोहार झर जात बा इन्हन बीचे का ज्यादा? हाँ भैया, थोड़ा झर जात बा। अच्छा, ई बीमारी आए भैया ई। अच्छा। हाँ। तो पहिले तुम्हें बतावे के रहा ना, एकर रामबाण इलाज हम जानित है। अच्छा। ए, सुनियो, हम ई कहा ना कि दाली में घी ना डारियो, काहे कि घी खाए से भैया बार झर जात है। अच्छा। हाँ, ये काम किताब में कहूँ पढ़े रहन है। और बिना खाए तुम्हें जाए के नहीं ना हमारे दरवाजे पर से, खाना हमारे मेहरारू लल्लनटाप बनावत है, तू टेंशन ना लियो बस। और जौन बना हो का जल्दी लाओ। अच्छा। इनके ना पीलिया टाइप कौनो बीमारी होइ गई रही, पूरी शरीरिया पीली पड़ गई रही है। हाँ। हाँ, तो कुछ केमिकल लोचा वही में भवा रहा है। गैस बनत भैया आजकल थोड़ा। गैस? हाँ, थोड़ा गैस बनत हो। गैस बनत है? हाँ। जाओ पुरखियो, तू बतौते हो कहानी एक कौदा, यही तू परावा समझ लियो, में तकलीफ होइ जात है। हम तोहे आपन समझी, तू हमें परावा समझत हो यार। ए, एक बात बताई, जौन दाल बनाए हुआ अरहरी के, ओका कैंसिल कर दी हूँ। अगर बनाए ले हूँ तो वो भैया के ताय ना लेके आऊँ, काहे से भैया के बनत है गैस, और हम नहीं चाहित भैया बीमार। असल बात अलहर के दाल या गाढ़े गाढ़, ओका खाई लियो तो गैसिया अपन नहीं बन जात भैया, और हम नहीं चाहित तू बीमार हो। अच्छा। हाँ, हमें दरवाजे पे भैया आज आवा हो, खून देहे हो रिश्तेदारी में, और तुम्हें खाना खाई इनके जाके हमें दरवाजे पर से। अच्छा, अच्छा। हाँ, तो परेशान ना हो। तो जौन वो रही ने रिश्तेदार, हाँ, हाँ। उनके तीन गेदहरा हैं। अच्छा। और तीनों रहत हैं परदेस में। हाँ। अब हियाँ उनका अचानक तबीयत खराब, तब के खून दिए? अब जब रिश्ते उश्तेदार केहू केहू खोते नहीं, ये तो तोहार सबके मेहरबानी रही जौन है कि जिंदी होइ गई, नहीं तब तक भगवान का प्यारी होइ जातिन भैया। अब जनते हो तरह तरह की बीमारी आजकल चली बाटे। हाँ, वो तो है ही है भैया। हाँ, हमार भैया दे दीन। ई पेटवा तोहार कैसे निकरत बा भैया? तना गैसे बनी बा कि? अब थोड़ा निकर ही आवत है, अब का बताई, हमें जानकारी हो तो का निकरबे करता ही। एक बात कही भैया। हाँ? तू हमें परावा समझत हो? नहीं भैया, ऐसी बात नहीं ना हो। पेट निकरत रहा तो हमें एको दाँव बतावे के रहा। असल बात, जब डाइजेशन खराब होत है तो पेट निकलता है। अच्छा। और डाइजेशन खराब कब होता है? जब आदमी बाहर की चीजें कच्च बच्च खा लेता है, तभी उसका पेट निकलता है। इस प्रकार कई बीमारियां का सामना करना पड़ता है इंसान को। सही है भैया। सही है ना? का किन जाए? एक बार तू हमें बतायो नहीं है, 72 जने के हम ठीक कर चुका हन। अच्छा। आज हम तुहें रामबाण इलाज बताइत हन, सिर्फ संझा सवेरे तुहें तज दिए के बा ओका। अच्छा, अच्छा। ए, सुनत है यूं? या देखो, भैया के पेट निकरत बाय। एक काम किहू ना कि वो चावल ना बनायो, काहे चावल खाए पेट नहीं निकरत है, तो चावल कइ दियो कैंसिल। बाकी जौन बना हुए लेके आओ, बिना भैया खवाए हम जाए ना देबे। भैया देखो, खून देहे के बाद कुछ खाए पिए के चाहिए। रास्ता में हम तोहे कहा कि चाट चाउमीन कुछ खाए लियो, लेकिन तू ना चाट खायो ना चाउमीन खायो। अब रुक जाओ, खाना बनत बाय, खाए लियो तब भाई जाओ। अब जैसे चाट चाउमीन ऐसे नहीं खाना भैया। हाँ। 2 दिन पहले दांत उखड़वाए रहन। ओ हो हो हो। दांत एक तो बड़ी समस्या है भैया। ऊपरा वाला पिरात रहा है। दांत जौन है, मझिला उखड़वाए रहीन है, बगलिया। 8 दिन परेशान रहीन। अच्छा। एक दवाई भाई साहब बतावा है नंबर 1 के, आज तक उनके दांत नहीं पिरान है। अब तो उखड़वा दिहन भैया। हाँ, लेकिन आपन समझ के कभो एक बार बताओ तो, सलाह तो लियो। बताओ भैया, कौनो जानकारी होए तो। हाँ, अबहिक सही बतायो। हमरे बताई दवाई से लगभग 72 जने ठीक भवा हैं। अच्छा। हाँ, लगना कुछ नहीं, मैं सिर्फ बोल देता हूँ कि ये दवा वहाँ पर मिलती है। खरखोदवा का है, बैजंती। ओका जाओ संझा सवेरे, तो भाई थोड़ा मेहनत करे के पड़े। अगर ठीक होए तो खरखोदवा नंबर 1 का दवाई अंग्रेजी से, ओसे तू और बीमार होबो। जायो, बैजंती के फूल लेके से दतवा पे से कच्च से रख के 10 मिनट दाब लियो भाई साहब, जिंदगी में तोहार अगर दांत पिराए जे तो मोछ नहीं बार आए, हम बताए दी। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा भैया, चलिए, अब संझा होत बा। अरे, खनवा खा लियो ना तो जाओ। भैया, अब ऐसा है ना, अब चले दियो, उहे रोटिया बची बा, का रोटिया खाई, दांत उखरवाए हन। ये का हमहू कहबे, तो का खवाई पियाई तुहें भाई, सब तो तुहें दिक्कत है, तो खून देहे हो आखिर हमरे रिश्तेदारी मा भैया। तो ए कमाओ, एक कर भैया, तो ना एक गिलास पानी ले आओ, नहीं लोटा में ले आओ, लेके आओ भैया जल्दी तो। हाँ, देते हो यार। नहीं, अब दुआरे पे आवा हो, कम से कम पानी पत्ता तो पी लियो। बिस्कुटो नुकसान करे, मस्कुरे में हल जे। लियो। अच्छा, लाओ, पनिया पी। हाँ, पनिया पी लियो। तो चलो भाई, खून देहे हो हियाँ, मनई सुनत नाही, कतनो खास हुए। अब रिश्तेदार के जौन है, उनके चार बिटिया हैं, लेकिन चारों अपने घरे हैं। हाँ, जवन भैंस पाले हैं भाई साहब ना, कि बताई है कि महीना के वहाँ कम से कम 10,000 तो दूध बेचत हुई हैं। जुकाम भवा का? हाँ भैया, कल यहाँ जरा सीती में लेट गए रहे ना, गर्मी बहुत रही है, तो वही लिए थोड़ा सर्दी पकड़ ले। ओहो, ना, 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 ना। का भवा? ई गलती कभो ना कियो, जुकाम में पानी कभो ना पियो। अच्छा। जगह जगह पानी पे ना सर्दी जकड़ लियत है, तो जुकाम लंबा टिकत है। हाँ, हाँ। जाने हो, हम ना कहब। ले एका रख के आओ। तो हम ही कहा ना हाँ भैया। कि एक ठी तुहन दवाई बताई थन। हे भैया, माफ करो, हमें जाए दियो घरे, संझा होत बा, गोरू बछरू हमें अगोरत हुई हैं। हाँ। हाँ, अगोरत तो हुई है, जिम्मेदारियाँ तोहरे ऊपर अब आए भैया। हाँ। अब का बताई जौन है, हम चली छोड़ आई थे ना, अंधियर होत बा। भैया माफ करो, हम चला जाबा, इतना खवाए पियाए हो, ताकत आए के बा हमरे अंदर। नहीं, खून देहे हो रिश्तेदारी में भाई हमरे। हाँ, तो उहे कर इतना खवाए पियाए हो, ताकत आए के बा, हम पहुँच जाब घर तक भैया। नहीं, हाँ, अपने दरवाजे से केहू खाली हाथ नहीं भेजिस। चलो, अच्छा, फोन किहो घरे पहुँच के। कोनो दिक्कत नहीं ना भैया, हम चला जाबे। घरे पहुँच के फोन किहो।